हम आ गइल बाटी अपने नई के ब्लॉग में। देखा जल्दी जल्दी, कुल लड़िका पतंग दौड़े लूट गवा है। जाती जल्दी जल्दी। वाह देख ला, कुल सियार धइकार चल गए हैं दौड़त दौड़त। या पतंग ज्यादा। कुल गाँव के लवंडे लूटे आइ गवा हैं। पतंगिया कहाँ गिरे? या पतंगिया बा। या देख ला, कुल गाँव के लवंडन सियार लूट के लइ गएन, बिगवायस। Hello guys, welcome to my YouTube vlog channel. ये देखिए मेरे गांव के लवंडे दांत निकालते हुए, चिहारते हुए और नसुरा बहाए हैं, पतंग लूटे चल रहे हैं। इनका देख ला, इनका नाम, पतंग लूटे ले हैं। स्कूल एक महीना से ना जाते हैं, इनका सकड़च्ची देख ला, स्कूल एक महीना से ना जाते हैं। एन हन मोनू, दुई पहाड़ा ना आवते, लेकिन सबसे झगड़ा करे जरूर आवत है। और इनसे मिलला, कक्षा 2 में पढ़ रहते हैं, कक्षा 2 में पढ़त हैं, लेकिन लग्गा इतना बड़ा के लैले हैं, जितना बड़ा के एन नाई है। इनका नाम बा रुद्रनाथ। कुल्ला करना होता है, पतंग लूटे चल रहे हैं। ई दादी अम्मा के पूरा खेत के सब्जी पूरा नाश होई के पतंग लूटे में। बहुते गुस्साथिन, गारी देथिन दहिजरा क नाती नाही ता। देख ला चच्चा का, दुई पतंग लूटे लेकिन हमार सरसों नाश देहेन और हम भराए के मुँहे बगल। रजनीश देख लो, बिना पतंग बिदा रोई रहा है, सोचत हन केहू लूटे हमके दई दे। वाह देखा, पतंग उड़ रहा बा। मम्मा आए रहन, आए रहन, खिचड़ी ना आए रहन, लेकिन खिचड़ी बनाए के दे के चला गए। देख ला, गाँव के लवंडा लोग पतंग लूटे माहिर होई गवा हन, लेकिन पढ़े ना आते। वैसे हमहू पढ़े नहीं जाइत। बस अब 1 घंटा बाद मिला फिर से नई के ब्लॉग में। देखा ना भूला, आ जाई है जल्दी से। गजब कैमरा होता है यार। जूम करके देखो बोला। पोरे पोरे देखो जवानी तारा से, आग में समाए खाती पानी बरसे। इधर से और घाम आवत है। ए भैया, चैनल सब कराई कराई गए हैं।